वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। अरे मौसा, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा। और का हाल चाल भाई? ठीक हूँ मौसा। कहाँ बाय तोर माई? माई खाना बनावत हो। मौसा, पालागी। खुश रहो भैया, खुश रहो। ए झिंगन, मौसा तो खटिया बैठा, हम पानी लेके आवत हई। ठीक मौसा, चला। मौसा बैठा। झिंगना, हमें बैठाओ जिन भैया, एक लोटा पानी लेके आओ, बहुत जोर से हमरे कुल्ला लाग बाय। ठीक हो। अरे भैया, पनिया जल्दी से लेके आवते, धोतिया खराब हो जाई तब अइबे। वही घरा से अपने नाका चला रहे हैं। ला सारे। वही जो नहीं चला जाया। ठीक हो। अरे मौसा कहाँ गए रे? मतलब अपने घरे से कुल्ला करके ना आए रहन, यहाँ तो कुल्ला लग रहा होगा, गन कुल्ला करे। चल अच्छा ठीक हो। कौन मेहरारू हो यार, ई बड़ी निक लागत हो। कुल्ला बाद में करे जा, तनी देखी तो। ए हऊ हो? अरे जीजा, तू? गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा सड़ुआइन, तोहई हऊ। हम तो जात रहे कुल्ला करे, देखे तनी सुंदर सड़ुआइन, हमार कुल्लोए बंद होइए, लौट आए हम तोहे देखे के मारा। मजाक मत करा जीजा, देखा ये। मजाक ना करत हई, देखा जब तक तू बर्तन मजबू तब तक ही हम तोहे देखत रहा, बहुत सुंदर हऊ तू। नाही, पहले चला बैठ के पानी पी ला। अरे फूका जाए तो पानी वानी में का रखा बा, तू बर्तन माजा, हम देखत रही बस। तब देखा ही। हाँ। का रे झिंगना सारे, अबहिन मौसा आए ना, का रे पनिया ऐसे पड़ल हो? कहाँ आए, 2-3 घंटा तो होइ गए। कहीं ऐसा तरह कुल्ला करे गए गिर गयो है? पता न भाई। चल देखी तो। को मतलब चाची के लगा मौसे बैठा है इनका? साले मौसे देखात हन। चला। हे मौसा, को हे? का सारे चिल्लात है? को मतलब यहाँ एक चाची के लगा बैठा है, हमने वो पानी लेके बैठा है तो हम पिए बदे। सारे ही तनकी 10 मिनट बतियावे लागे। बतियावे लागे रहे, कुल्ला कर दिया का बैठ गया? बंद हो गया तोर कुल्लवा, चला मत घरे। मौसा तू बैठा, हम भेली लेके आवत हई। ठीक भैया। ए झिंगन तई रहो भैया, तनी तोरे पीछे हम जाई पेशाब कर ले। हाँ, जल्दी से कावा। पेशाब आ गई। अब कहाँ गए मौसा रे? गए पेशाब करे राजू। देख सारे हन कि फिर भाग गए मर्दवा। मैं मर्दवा, तू जा वहीं देखा, हम ना जाब। देखा ये पेशाब करानी है ये ना है। झिंगना सारे उनकर साइकिल उठा ले चलो ना घरे पहुँचाए गए पहले। सड़ुआइन, तू हमें इतना निक लागत हऊ, तोहे छोड़ के जाए के मन ना कहत बा। अब ही लाके पहले चला तू अपने घरे। का रे सारे, हमें ही रहा देते काहे ने? साइकिल बैठा रे। ये सारे कहाँ ले जाते हैं? जुनुआ साले मौसा क उतार ले जो घर में बंद कर दे, ताला मार दे, इन्हें छोड़े मत। हमरे के घर रिश्तेदारी करे, भाग भाग चाची के यहाँ जात रहन। तोहे बाबू इतना लतखोर होइया, तोहे हमरे इज्जत के कोनो ख्याल है ना बा। चला मर्दवा अंदर चला। ये साइकिल बाहर कर, साइकिल धल है। ई तो सारे झिंगना मौसा हमने के एक दिन में इतना परेशान कर देन, अगर एक आध महीना रहतन तो हमने पगला ही जाइत। सही कहा था भाई। का हो, पहुँच गया घरे? ओ मौसा एकदम चूतिया है का, मतलब फिर आइए। सारे हम चूतिया उतिया मत कहो, तोरे किहाँ ना आया है, अब के हम तोरे चाचे किहाँ आए हैं। तू तो सारे खाली बतावे आए रहे। एकदम लतखोरे निकल गया मौसा तू तो मर्दवा।